नहीं, बस जबान जिन लड़ाऊ, ये जान लू, नहीं तो भाई ने जान ले, जबान कट गए तो आई है, जाऊ कुछ ना कहा भाई। देखत यार दुलहिन घोड़ा जी आए आई। अब तू यहाँ गाँव भर के लौंडन से बतलात या बैठ भाई। हे माता रानी, हे जगत जननी, आज आपका आवे पड़े, हमरे लड़का के जान बचावे पड़े। हाँ, तो लखनऊ के डॉक्टर का भाई एकदम टेलीफोन लगा दी तो भाई दौड़त चला अइहैं, अगर नौकरी पइहैं तो भागत चला अइहैं, ये जान लू दुलहिन। ई जान ल्या, कौनो चीज की दिक्कत नहीं ना। एक जनी के ले आए आई, अगर ढंग से रहिए ठीक है, न रहिए तो भैया के दूसर बियाह करबे, हमका कौनो चीज की दिक्कतो ना है। ये देख लिया भाई, 50 बीघा खेत है मेरे, कौनो चीज की दिक्कत नहीं ना। अब 50 बीघा में मनई लगवा दे, एकदम चारों तरफ से एकदम काम करता, कौनो दिक्कत नहीं। हमका न जाए का ना आवे का है। और तुरंते काटत है, लाइके दे देते। आई घर दुआर दे और जान ला कोठी अटे। आई खटिए बैठे तो जान ला ऐसे जिन हल्कम ले। जान ले कि राजा ही बैठे यो जान ले। जौन अटे, न कमाए के न धमाए के। लइके चला आई ये जौन अटे। परी यहाँ। और ढंग से काम करे कोई तो करे। खाना पीना चार जूनी हमका ना बनाए के दी तो जान ले तुरंत भैया देब, हमका कौनो चीज दिक्कतो ना है। जौन अटे। राय कोई तो राय, हमार सुने कोई तो सुने, नहीं जाए। बाबू, भैया के हमरे तबीयत खराब है, कुछ पैसा दे दा। आय? भैया के हमरे तबीयत खराब है, कुछ पैसा दे दा। पैसा कौड़ी का, यहाँ हम पेड़ है का फरत है पैसा देबे? दवाई लावे का है। हाँ, तो अपने दम पे पैदा करे, अपन दवाई करावा जाए। हम कैसे लाई, उन्हों नहीं देता, हाँ, आप उन्हें दे, हम कहाँ से पैसा लाई? इनके तबीयत बहुत ज्यादा खराब है। चाहे जौन कराबो, चाहे जौन होए, हमसे इसी ना मतलब है। हम इतने जानब, चाहे लड़के की तबीयत खराब हो, चाहे जौन होए, घर के काम अगर एको अगर कम भवा, तो जान लो दुलहिन हमसे खराब क्यों ना होए, ये जान लो। बाबू, हम का करिए? अब हमका पैसा चाही बस, हमरे लड़के की तबीयत बहुत ज्यादा खराब है। हम का कहाँ लेके जाई? हम ई सब कुछ ना, हम ई सब दुलहिन बहुत ढोंग देखे जानू, हमका ई सब जिन देखावा। हम ऐसी बात ना है ना। अबहीं फोन कर दी, तीन चार डॉक्टर अबहीं पहुँच जाएंगे, लेकिन हम केहू लगे फोन ना करब। अपन अगर जरूरत हो जा, हमका ना है का देखे का। ससुर के नाती बियाह करके ये चला गए, मुँह में करका लगाए के चला गए। आई जाए यहाँ, बात करे, हम तो जानी उनका मन से दू है। हम का करी? उनसे कहा तो देबे ना करतन, कुछ सुनबे ना करतन, तो कहाँ जाई हम अपन लड़का लेके, कैसे मांगी पैसा? हम कहत हई, जब पैदा करे के रहन तब नहीं सोचू का कि कहाँ से का होए। हमसे ना इनके विश्वास है, बस जा, जहाँ मर्जी तहाँ जा, हमसे ना मतलब है। और घरे के काम एको कम होई गवा, जान लो दुलहिन, कुछ ना होए, हो जे। ए हट रे हट, देखत यार दुलहिन घोड़ा जी आए आई। अब भाई ये बैठब तुरंत निकरब, चाहे जौने चौराहा चला जाए, हमका ना दिक्कत। हाँ, यो जान। हम कहाँ जाए, हमका बताओ, उनसे मांगत तो ना देते, हमरे लड़की की तबीयत बहुत ज्यादा खराब है, हमका पैसा चाहिए बस। जा अपने माई से कहा, गाना गिटिया बेच डावा, कुछ बनवाया, कुछ दे रहे हैं तोरे नैयरे से, कुछ देबो भाई ने, कि काली से चली आओ। 50 बीघा खेत आ, इतने नहीं मामूली जिन समझे। हाँ। शादी करत की ना जाने नहीं, जब होए तब सब गहना गुरिया काव दे रहे, काव ना, पहले नहीं पता रहा काव देते हैं हमारे महतारी बाप। अब ओका हम ना जानी, महतारी बाप तो महतारी बाप झूठ बोलेन, कहे नहीं, एका देब, ओका देब, ऐसे कह देब। कुछ नहीं, बियाह करे, चले, चलाए, कौनो कुछ नहीं। अगर हमरे पास रुपये ना हो, तो जनाबो ना करते। तो छोड़ देला रहा ना, का करे लड़के पैदा करावे लागल फिर। हाँ, वो तो है ही है, ठीक है। खूब बोल लिया, खूब बोला। हमका कहू नहीं ना, कहा तो लखनऊ के डॉक्टर का भाई एकदम टेलीफोन लगा दी तो भाई दौड़त चला अइहैं, अगर नौकरी पइहैं तो भागत चला अइहैं, ये जान लू दुलहिन। बस बाबू, सबके लंबी लंबी बातें यह है। इतना दिन हम का आए हो, हम तो ना देखते ही कितना भरा है, कितना का है। एक ही लड़के दवाई करा के पैसा ना निकलता है, बड़वार इतना गिनावत है। बड़वार आइए है, हम जितना गिनावा कहीं का हो, सब का हो नहीं ना मेरे पास, 50 बीघा खेत बा। झूठ बोले नहीं, कहाँ बा? हमका या 2 साल आए हो गए, एको खेत बारी कतो पता चला? हम तो ना देखे कहाँ खेत बारी है 50 बीघा। झूठ बोल के शादी करेन है, अब बतावत हन कि यह हुआ है। 50 बीघा खेत बाटे, चली तोका देखा दी, चला जो बेच डावा। हम सब अपन हिसाब से रखी है। एक लड़के के दवाई करावे खातिर पैसा ना निकलत है, एकर तबीयत इतना खराब है, और बताई कि यह है, वो है, 50 बीघा जमीन है, बड़वा रही। बस, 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 जबान जिन लड़ाऊ, ये जान लू, नहीं तो भाई ने जान ले, जबान कट गए तो आई है, जाऊ, कुछ ना कहा भाई। जो ना बाबू। कुछ नहीं। हियाँ कस बैठिया, खोपड़िया बैठ जा इनके। शर्म लिहाज तो है नहीं। एमे कौन शर्म लिहाज? जैसे तू बिटिया वैसे हम बिटिया ही। हमारे जैसे बिटिया बनबू तू, बन जाबू। का भवा, तू का हो, हम का होई, जौन बिटिया बने बहुत ज्यादा हुआ है। बिटिया हो तो बाबू जबान लड़ाऊ तू। जौन चीज सही है, सही बोलत ही, हम जबान नहीं लड़ावत ही। तू तो सब सही बोला तू। खाना बन गया? लड़की की तबीयत खराब है, देखत हो कैसे रोवत है, खाना कहाँ से बने? तो का करी खराब है तो? हाँ, बहाना बनवा, बहाना। अरे बहाना इनके न जनबू बेटी, बहुत तगड़ा बहाना है। कामचोर एक नंबर के हा तू। हाँ। करम फूट गया, आ गया ये घरे मा। ये जाल। पता ना, करम तो मनुष्य हमार फूट गया है, जौन तोरे सबके साथे अब पड़ गया है। हाँ, हमरे खिया खाए के नहीं पावत या तू। तो जस मिलत आए, ओका हमार आत्मा जानता है। बनाबू ना तो खाबू का? तोका बना बना खवाई? तू हमका जिन खियावा, जौन करे का है, वही कह दे, वही बहुत बड़ी बात है। का कह दी? तो आरती उतारी? एक ही लड़का है, ओका ना बुला सकतू? का लड़का बुलाई? हम खाना बनाई, काम करी, लड़का बुलाई? लड़का हमरे भरोसे पैदा करे यार। तो काम हमरे भरोसे ना हो पाए, जब लड़के न देखे जाऊ तो हम काम ना कर। घरे में रहबू तो काम तू ही करबू। ए दुलहिना, रार जिन करा, जा घरे में, जा, हम तोरे बाती में नाहीं आवे वाला है, जा घरे में रार जिन करा। अरे नौटंकी करत है बाबू। हाँ। तो बात ना, अपने बाती में पलझावे के जरूरत ना है, बस सच्चाई जौन उहे बतावत है। जा लइके लड़के रोवावा जिन, खाना पीना बनवा, यहाँ खोपड़िया चिल्लवावत है। हाँ, जा लइ जा, हम 50 बीघा खेत आ, हुआँ जाती है भाई, हम धान देख के आवत है, कैसे मनई जाई बेटी पैसा दे आई। हाँ बाबू। बोला था तू तो 1 बीघा खेत था, 50 बीघा खेत। हाँ ठीक है, जा तू, हम जाती बाबू घूमे टहरे। हाँ जा। तू जा घरे में। रार जिन करा, जा, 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 घरे में जा, जा, जा। हम रार नाहीं करत है, हम 2 दिन खाना नाहीं खाए, हमरे चक्कर आ तो उठ नाहीं पावत है। वही घर में आज जौन अटे खात या, एक एक इतना जितना खाना बना सब तो खात या तोहिन। काव खाते, जिस खाते मैं जानत है, लड़के देखा था कितना तकलीफ आए रोवत है। हम केहू के दर्द ना समझ सकी, लड़किया गदेला है इनकी जौन अटे। तोरे लड़किया गदेला, हमरे ना रहे ने। इतना बड़ा पाल पोस के बड़ा कइ दे, बियाह कइ दे। मार बनिया। जौन करबा ओका तू इनसे भर दे। हाँ, भरे वाली बनिया। ये जान ले कि तोका देख नहीं गया, तोरे बाप मिल जाए तो उनसे हम बतला लिया, तोरे भाई से, कि कह दी देखा हो, जौन हिसाब हो, वही हिसाब से बराबरी टक्कर ले हमसे जौन लेके होए। हमरे 50 बीघा खेत है, तोरे एको बीघा खेत ना है ना। ई जिन सोचा, कौनो ऐसी बात ना है ना। हम ठीक है, तू ना आवत ही, अब अगर खाना ना बने रहे, ती जान लू आज एका घरे में आग लगा दे, यो समझो। घरे में आग लगा दे बाद दुलहिन, ये जान लो। केहू देखात नाय बाटे। 4 दिन से हमरे भैया के तबीयत इतना खराब है, न घरे में दूध के पैसा है, न दवा के पैसा है। मांग मांग के तो हम इनके दवा और दूध इनके लावत है, दवा के पैसे नहीं पावत बा। यहीं कतौ सुने ही माता रानी के मंदिर है एक ही, जाते ही वही सब कहत हन कि जौन कुछ माना दिल से पूरा हो जाता, अब जौन इनके सहारे जाते ही जौन कुछ होए देखा जाए, हमरे भैया के तबीयत ठीक कर दे ही। केहू दिखात नाय बा, हम जाते ही। हाथ नाय बाटे, चली अपने भैया के हम जल्दी से दवा माता रानी के मंदिर पे दिखाई, इनके सहारे से ठीक हो जाई। केहू दिखात नाय बाटे, जल्दी जल्दी जाए, तबीयत इनकर खराब ही हो जात बा। हे माई। हे माता रानी, आपके हम बहुत विश्वास, बहुत श्रद्धा लेके आए ही आज। माई, हमका शक्ति दा, हमरे बेटवा के आपन शक्ति से इनके सारा दुख दूर करा माई। हे माता रानी, हे जगत जननी, आज आपका आवे पड़े, हमरे लड़का के जान बचावे पड़े। इनकी तबीयत बहुत खराब हो गई माता, हमसे बर्दाश्त ना बा। हे माता रानी, हम आपके नाम बहुत सुने ही, आज आपके आवे पड़े। हे माँ, आज हम आपके दरबार में जगत जननी, हे शेरा वाली माँ, हम आपके बड़ा नाम सुने बाटी और ये उम्मीद से आज हम आपकी शरण में आए बाटी। आज हमरे बाबू के ये हाल बाटे, हमरे पास कौनो चारा ना बा माई, ना कौनो सहारा, ना हमरे पास पैसा कौड़ी, हम बहुत दुखियारी बाटी। हे माँ, हे जगत जननी, जग कल्याणी, आज हमार दुख दूर करा माई, आज हमरे लड़का के सारा कष्ट दूर करा। ये हमरे जिंदगी सहारा बाटन माई, बड़ा उम्मीद से हम सहारा लेके आए बाटी। हे माई, हमरे पास ना हमार सास, ना हमार ससुर, ना हमार ननद, ना हमार पति, कौनो सहारा ना बा माई। केउ हमार आपन ना बा, केउ हमरे बबुआ के दुख दूर करे वाला ना बा। लास्ट आपके दरबार में आई माई, हमार विनती स्वीकार करा मैया, अपनी शक्ति से हमरे भैया के दुख दूर करा। हे माँ, अपनी शक्ति प्रदान करो। आपके सहारा से बड़ा उम्मीद से आए रही। हमका ना लागत बा कि आप अपने शक्ति से हमरे भैया के दुख दूर करी माई। हे माता रानी, हम आपके ऊपर बहुत विश्वास करके आए हैं। हमरे भैया की तबीयत बहुत ज्यादा खराब हो जात बा, खराब हो चली जात बा। माफ कर दियो माता, अब आपके दरबार में कबो ना आएब हम। बहुत आस लगाए के आए रहे हम माता, आपके दरबार में हम। बहुत ज्यादा खराब हो जात बाटे। भौजी कहाँ गई, बाबू कहाँ गए, केहू नहीं है। देखी तो घरे पिछुआरे। बहुत ज्यादा खराब हो जात बा। कौनो सहारा ना दिखात बा हमका। हम कहाँ जाई भगवान? बहुत परेशान हो गई, एकदम थक गई बिटवा। तोका हम कहाँ लेके जाई? बड़ा उम्मीद से माता रानी के लगे गए। अरे, ये बुखार ठीक होता है। भैया, बबुआ, हे माता रानी, हमार भैया ठीक होइ गवा तो। हे माँ, हमका यकीन नहीं होत बाटे कि आप हमार परीक्षा लेत रहिन माई। हमका माफ कर दे माता रानी, हमार भैया एकदम ठीक होइ गवा बबुआ। भैया, हे माता रानी, आपके बहुत बहुत धन्यवाद। हमार भैया ठीक हो गए। हाँ भैया। कैसे ये बैठी है? का करी भैया, इनके तबीयत बहुत ज्यादा खराब रही। तो दवाई ववाई नहीं लाओ का? दवाई ववाई नहीं लाऊ? दवाई नाहीं भैया, को पैसा नाहीं रहा घर में दवाई लावे के। बहुत परेशान होइ गए एकदम से, केहू पैसा दे के तैयार नाहीं। बाबू से मांगे तो साफ नहीं आए देहन। और बिट्टी आई, उनका रुतबा इतना है, उनके कोनो पैसा कौड़ी कुहे नाहीं बा, उनका कोनो मतलब ही नाहीं बाटे। माता रानी के दरबार में गए, बहुत सुने रहे कि हाँ, उनके दरबार में जे केहू जात है, ठीक हो जात है। इनके बहुत एकदम जान लो बचे के हालत ना रही हुई से, लेकिन माता रानी के लाख लाख धन्यवाद कि अबहीं देखत है इनके बुखार एकदम सही होइ गए। भैया, हम बहुत जान ला एकदम हम टूट चुकी रहे, हमका कौनो सहारा ना दिखात रहा, लेकिन माता रानी कृपा से उनके नाम सिर्फ सुने रहे, आज देख ले है। उनकर इतना चमत्कार हो गया कि इनका देखा, अब तक इतना चिल्लात रहे ना, कुछ भी इनका कुछ सुझाते ना रहा। देखा भाई कैसे एकदम ठीक होइ गए। हाँ भाई, ठीक लागत है। का भो, दादा बहुत बड़ा बड़ा बखान करत ही कि हमरे घरे में ये है, वो है, दवाई नहीं करा पाए। अरे भैया, का कहीं, हमरे पचासन बीघा के जमीन है, हम बहुत राजा भद्री यही, कोनो चीज वहाँ घरे में जब से हम आए ही ना, भूजी भांग ना आए बाटे, कैसे बितावत है हम जानत ही। सिर्फ उनका सबके लंबी लंबी बात है बस। बताओ, लड़किया के दूधे और दवाई के पैसा ना आए बाटे, तब ये सोच ल का उनके रहे। अरे वो जौन खेतवा बोवा थी ना, वो हमरे पट्टीदार का दिया ले हैं। अरे भगवान हो, हमका हमेशा ताना मारत हन कि तोरे गाँव बाटे, तोर बाप हमका मूड़ ले, भिखारी घरे के, हम सुबह राजा है, भद्री है, हमरे ई पचासन बीघा के जमीन है, मैं इतना काश्तकार है, और बतावा दूसरे खेत जोता था। हाँ। अब की हमरे पट्टीदार का कहेन जान दिया है, कहेन कि वो अधिया है जौन ना, दो तीन बोरी चुरा लेती, अब की उनके अधिया उधिया दिए ना। जान दिया भौजी? हाँ भैया। जौन दादा है ना, उनके खाली फेंके के लंबी लंबी है बस, उनके पास भूजी भांग ना आया है। अब का बोला थे, जौन खटी पे बैठा थी ना, वो मंगनी मांग के लाए रहेन, एक दिन कहे, "यार, बिनवा लेता यार।" कहेन, "यार बेटवा, पैसा के जुगाड़े नहीं होता है।" जान दिया भौजी, ऐसे ऐसे तोहरे घरे वाली हैं, बस फेंके वाली। अरे भैया। तू हियाँ का करती है? बैठी है। तू गली गली घूमत है, तू का करता है यहाँ? अरे भैया, ऐसे हम जात रहे, देखे भौजी की तबीयत खराब है, गदेलक, तो हम देखे लागे, मतलब। तू ही ना देखे परे, हम सब मर गया ही। मतलब भैया, गांव देश में रहे, मनई देखे ना। तू यहाँ गांव भर के लौंडन से बतलाती है बैठ बैठ। अब चुप्पे रहो, एको शब्द ना निकलू। बता अरे यार, मोरी माई रे, अबे तक इनका जबाने नहीं चलत रही, अब कैसे बोलत है? चला आवा बाबू, बताए जा। चमड़ा निकलवाओ हम। निकलवावा चमड़ा। जान दिया भौजी, अब हम चलते हैं अपने घर भैया, मामला गड़बड़ हो गया। ठीक है भैया, जा। माता रानी, अब तू ही देखू, तोरे सहारा है माता। सबके हम, अब सारा हमार दुख दर्द सब तोरे सहारा बाटे। जैसे इनकर कष्ट दूर करू माता, वैसे हमरो अब दूर करू। चलते ही घरे देखी थी का होत है। अब कुछ न बोलब, सब कुछ सिर्फ तोरे सहारा है बस। चुप हो जा भैया। चलते ही घरे में देखा, घरे का हाल हो गया। अपने माता रानी जाने। अबकी जौन अटे कम लगवाए कि JCB हम कम बराबर करवाए। देखी कुछ बना कि ना। ये जान ले, ये जान ले कि जब ये बने कोठी जब बैठी थी ना, तो फिर जान ले, फिर हम एकदम मजे आ जात हमका, और कुछ ना कहा भाई। हाँ। एक नंबर, ये जान ले, जब जान ले, अगर अपने हम बैठ गए खटिए, तो जान ले, साइड जान ले, राजा ही बन। और कुछ नहीं कहा। दुलहिन, ए दुलहिन। का बाबू? लावा जौन बना हो, लावा जा जल्दी खाई, हमका जाए का है भाई, हमका नौटंकी दे। खाना तो नहीं बना है बे। आय? खाना नहीं बना है। काहे नहीं बना? भैया की तबीयत खराब रहा है, उन्हें के लेके गए रहे, पैसा वैसा ना मिला, जब दवाई ना तो मंदिर के सुने है कि मंदिर के लगे गए रहे, वहीं गए, इतनी देर रहे, फिर उनके बुखार सही भवा, वहीं के लेके आवत है, खाना ना बना है। अच्छा, अबे खाना ना बना है? नहीं। मंदिर में गए? हाँ। वही मंदिर में काऊ, वही मंदिर में काऊ दुलहिन, अबे का जान लू, वही मंदिर में काऊ। अब तो का हियाँ मेरे घरे में राय के ना तुरंत है। जा। का करी, जब पैसा कौड़ी ना मिला, सुने रहे कि हुआँ जे जात है ठीक हो जात उनके दुआ से, तो वही अटे गए रहे भैया के लेके। अच्छा। अरे बाबू, ये मंदिर उंदर में नहीं गए रही। हाँ। वहाँ फलनवा से बतलात रही, लौंडा से बतलात यहाँ बैठ बैठ के। का झूठ बोलत या बिट्टी? बतलात रहो, नहीं बतलात रहो तू? अब बैठी रहे, आए गए ने भैया, वैसे पूछे लगन कि का भवटे भैया, भाभी भैया के, तू तो घरे बतावे सब बातिन बता देबू। आय? नहीं, नहीं, हम कहीं बतावा। सतावा जात है कहत में। हम कहीं बतावा। मतलब कि दूसरे से बतलाबू? आय? हम बतलात ना रहे बाबू, खाली वो बैठी रहे भैया के लेके, ओकर तबीयत बहुत ज्यादा खराब रहा, तो वही बैठ गए, तो वही आइन पूछे लागे ने, तो वही बताए है कि भैया की तबीयत खराब है भैया, बस और हम उनका बुलाए और बतलात बाबू ना हमसे रहे। जबान लड़ावत हैं, हमका कहत हैं, "चुप रहो", इस तरह बोलत हैं हमसे। अच्छा, एकर मतलब कि अब तोरे अंदर आ गया है शक्ति है भाई, हमार शक्ति देख के चाहत हो बतावा, हैं? हमार शक्ति के रहन, के रहन? अरे वो ओके का नौना बाबू के हम नौना भुलाई गई। जा तू बुलाए के लाओ तो वही टाइम माई 20 लाठी। अब भाई ओका बुला के ला तो कुछ हमरा निकलवा बोरे ना हो काहे। जा बुला, ही बुलावे बाबू। बुला, बुला बेटी तो, बुलावा। वही मुँह काला करावत क्या? हम कहीं बतावा। हमारी इज्जत एकदम डाउन कर दिया। 50 बीघा का हम काश्तकार रही, हैं? 50 बीघा काश्तकार रही, हमारा कहाँ जाए? ऐसे हम कुछ ना गलत काम करे बाबू, हम हुआँ बैठी रहे, भैया पूछन, हुए बतावे लागे, हम भैया के लेके ओकर तबीयत खराब रहा, और बाकी हमार कौनो मतलब ना बा उनसे। बात तो ठीक है, तोका बता देते दुलहिन, जौन चीज करे यार, अब तू हमरे घरे से निकल जाई लगते, अब बस हमरे नजर के सामने से हट जा, अब नहीं जान ले तोका भाई, जान ले, जो नहीं तौने कही देवी जान ले। हम कहती भाई तुरंत घरे में आग लगा दे। ठीक है बाबू, हम जाते तो सब ये लागत बाटे तो। ये जान ले भगवान, ये माँ काव तो काव नहीं हो जाता, हमरे घरे में तितिर बितिर हो जाता है। हम 50 बीघा काश्तकार रही, तबो हमरे घरे में हालत हो है। ये जान ले कि ये मन कहता है घरे में आग लगा दे। ये जान ले इनका सबका, ये जान ले कि भाई जान ले जौन से ना तवन कह दी थे। के आटे हमसे टक्कर ले आए, 50 बीघा नहीं, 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 बतलात रही। का तही? हम कहीं बतावा, तुम्हरे पता उसका ही बतला। हियाँ खड़ा हुआ, हियाँ बाबू लगे हमरे सामने। अरे यार दादा, वह जब तहा नतीजवा है, बीमार रहने, रोवत रही, वहीं बैठ के रस्ता में, तब सुने, तब देखत जात नहीं। अब पूछ ले का भवा। काहे तू पूछबे हो? काहे तू पूछबे? हम कहीं अब तुहिन बतावा दादा, हाँ। अब मान ले हमरे घर में केहू बीमार है और रास्ता बिरास्ता में देख गया, तो मतलब हाल चाल ना लेबे? हम नहीं लेब हाल चाल, हम हाल चाल लेबे ना, तू का करे ले? केहू के बिटिया पतोह से हाल चाल लेबे तू अकेले? तोहरा दिमाग है, पढ़ा लिखा है तू? कहो अकेले लेबे हाल चाल? घरे आके हाल चाल लेते हैं। आय, ई बतावा हमका, तू हमरे घर में देख के अकेले हमारे पतोह बैठी है, 50 बीघा कम काश्तकार है, तोका मालूम है कि ना है? का यार दादा, फालतू का बफड़त रहत है? जौन अधिया खेत ले हमरे पट्टीदार के, पता ना है का? झूठ में बफड़त रहत है बेमतलब के। मान लिया जोतत बोवत है तब हमरे तो है। हमरे तो है, बताओ तो अबकी कहे हमरे बड़का दादा, कहे ना अबकी उनसे हम लइ लेबे, जौन चोरा के लावत है दुइ बोरी अलग से। ना, ये एका जिन कह बेटवा, जानता, एका जिन कह ना, कैसे खा भी न मर जाब, देखत है बेटवा, बहुत दिक्कत है। इहाँ नाती बीमार है तो चार आना नहीं निकलता, ई खटिया कहे तो बताओ तो हमरे पिछवारे चोरा के ले आया, आज तक तोरे आओ का बिनवा नहीं पाया। बताओ तो कहानी। बेटवा बताया जी क्यों है, तोरे की इतलाई पूरा एक काम करा, बेटवा बताया जी, अब देखा बिट्टी हो, जा बुलाओ दुल्हन के, बुलाओ दुल्हन के। बेटवा ये जान ले कि बाबूजी चला। काती बेटवा ये सब बता दिया। चला। ठीक है। का तई दुल्हन, अब ए बिट्टी। हाँ बाबू। जान ले कि दुल्हन हो, हमसे गलती हुई, जानू। कौन गलती बाबू? अरे गलती ये बिना हुई है कि 50-50 बीघा कहत रहे, तो हमरे खेत बारी कुछ नहीं ना, अब दुल्हन नहीं तो ये खेतवो न दे, अधिया बोई के। अब दुल्हन हो, जा नाती, ए बिट्टी हो, जा नाती जोर से दवाई लेके आओ, दुल्हन जा, अब माफ कर दे, देखा अब बड़वा हो तो कौनो बात बाबू ना, बाबू है, ये सब गलती जिन माने आप, आप समझ लेन, वही हमरे लिए बहुत बड़ी बात है। कम से कम आपको समझ में तो आए कि हम कौनो गलत ना करत ही ना, तो हम अपने लिए मांगत ही, जौन कुछ करत ही सिर्फ घरे को वारिस आए ओकरे लिए करत ही ना। दुल्हन ठीक है, हम पराया समझत रहे, नाती अटे हमार, वो जान ले, जैसे बेटवा वैसे नात। ए, जा बिट्टी, जा, जा। बाबू, पैसा दे दे और कुछ ले आओ। जा, सुना, ए बिट्टी, जा डॉक्टर के बोल दे, हमरे बाबू काहे यहाँ, तुरंते दवाई दिए। जा दुल्हन, जा। आय। ठीक है बाबू। नहीं, नहीं। जा, सुना, का तई, उ जौन अटे बेटवा गलती हुई, उनका कह दे, खेतवा जौन अटे हमका दे। दीहे तो दादा, लेकिन एक शर्त है। हाँ। अबकी अधिये बोवत है ना, हाँ। अबकी उनका दुइ बोरी ज्यादा देक पड़े तोके। चल बेटवा, दे दे उनका, जानता, जा कह दे, बहुत बढ़िया ना, जानता को ये भाई, अधिये खेतियो में। और ओका चाहे तू चला जा, चाहे मनई लगा के जौन कुछ उस ओके खोदवा ले। ये बेटवा, काते आओ तनी, बाजार आओ तनी। आओ, आवा, चलो। आवा, आवा, आवा तो कम बताई। कुछ खाओगे तब है? हाँ, आवा, आवा। तो दोस्तों, हम सोनू दादा कॉमेडियन भैया अपने चैनल भैया आप लोग के भैया स्वागत करता ही। और भैया जौन ई वीडियो बनाए भैया, आप लोग के कैसे लागा भैया, चैनल के सब्सक्राइब करिए और ज़्यादा से ज़्यादा भैया वीडियो के शेयर करिए और लाइक भी कर दिए भैया। और जौन भी भैया वीडियो बनाए है भैया, कहीं ना कहीं ऐसा होता है और भैया वही माध्यम से एक संदेश आता है कि आपके लिए हम ये वीडियो भेजे हैं। और आप लोग को कैसे लागा भैया, और अगर अच्छा लागे भैया तो जहाँ से आप लोग, हाँ भैया, अच्छा अच्छा कमेंट करिए भैया। जय हिंद।